कहो लल्लू। का बा? अपने भौजी छोड़ देबे? अरे यार, शादी तू कीन है, तू छोड़बे कि हम छोड़ब उनका? अरे यार, हम शादी के मतलब छोड़बे नहीं करबे तू यार। अरे यार, एक ही वकील जब करबे, ओमा दस्तखत तोहार लागे कि हमार लागे? हमार दस्तखत लागे। हाँ, छोड़े बड़े दस्तखत ही तोहरे त लागे। अबे लंड के घोड़ी, हम वस ना कहत ही तलाकनामा वाला छोड़े वाला। तो? नैहरे छोड़े जाए के हमके। कपड़वा लावा धोए देई। अब का धोए देबू, जब धोए लीन तो? आज 3-4 दिन से तोका कहत ही कपड़ा गंदा है, माँ धोए दे, लेकिन पखर जाबू, उठे के नामे न लेबू। धोए ले, धोए ले, का इतना ऐंठत हमका तू? तोका जौन कनो कमवा कहे तो सुनतू नहीं, पहुड़ी रहत हू। सब हमहिन करे कहत, हम कइ लेब आराम से, तू रहे दे करे के, आराम कर। बैठे बैठे खा। उठाइए ना, उठाइए ना। हाँ, हेलो। गाना लाया है? कौन गाना यार, सुनावा। हाँ, हाँ। बहुत सही समय पर ये बच गया, नहीं तो तू निपुरिन जाते है। का भा? करंट उतरत है एमे। करंट ना, सब उतरत है। तो? भोलुआ या गाना लेके आ रहा है, वह सुनावत है हमका गानवा मस्त है वह यार। करंट हेमा कहाँ उतरत है बे? तू यार एके पकड़े ऐसे ऐसे करता, हम कही में करंट उतरा है। अरे करंट नहीं उतरा है, गाना मस्त रहा, वह डांस पकड़ करत रहे है। अरे तरवा छोड़ी न कह लेते हैं यार। एक से एक पागल मनई यहाँ लेके लैठा का चला हमारा तारे में। ओका धो पहले, ओका ही लेके धो पहले कपड़ा हमारा पहले पूरा। अरे यार, तहे जानो बचावा यार, ये बताओ तो हम कपड़ा धोइता है। ले दे ले है का तू? अरे धोइ ले यार, हम जान ना पाए। अरे हेमे कौन खंभा से जुड़ा जौन करंट आए, पहले ही बताओ हमका तय। तरवा जुड़ा ना है वो। पेड़वा सार नहीं क्या करंट आए पेड़वा से? अरे मोटरिया वाली तरवा ऊपर से गा है यार। यार बड़ा लंठ मनइया है यार तू। इतना मेहनत से धोए इतना देर, ओकरे बाद मारे हियाँ गिराई दे है। अरे यार, हमको जाने बिजली पकड़े हैं, बतावा भाई, ना आए होई तो, मान ले सही से बिजली न पकड़े रहे तोहरे। अरे यार, बिजली पकड़े तो मनई ऐसे करत है? तो कैसे करत है? बता, बता। वो कहे का होई जे उतने देर में खेला समाप्त। टाँ, टाँ, फिस। धोई ले आप। माई हमरे केथा बिना फोन करती हैं। हेलो। हाँ बिट्टी, का करती है? कुछु ना माई, गोबर पाथत ही और का करब? जौने घरे में माँ बियाह कई दे बाटू, बैठे क थोड़ी फुर्सत या है। अरे यार बिटिया, तोहार बैठे क फुर्सत ना है का? इतना काम कई डावत या तू, चली आउ तू हियाँ। का भा माई? का भा बिटिया, तबियत ना सही बा हमार, और का भा? तुहू माई जवन यहाँ बेटवा पतोह भेज दे बाटू कमाए, बोलाए ना सकत या, ई ठंडी में अकेले अटक के मारत या है। अब बेटवा पतोह ना आवत हाँ बताए तो तू तो चली आवा कम से कम बिटिया। बात तो सही कहत या माई, आवे के तो हमरो बहुत मन कहत है, लेकिन अबहीं अबे आए रहे, अगर कहब हमका जाए कहा तो फिर हमका सुनइहें बिना मतलब एक चार बात फिर। आए बिटिया, बताए दू कौनो बहाना, तबियत उबियत खराब या हमरे माई के, और का करबू, न अउबू का? बात तो सही कहत या माई, तब क्यों बीमार भय रहू, बताए के आ रहे, अबहीं बताउब त मैं कहिहैं हमेशा तोहरे माई बीमारिन होत रहत ही। अच्छा, ऐसा करन, मेहमान कहाँ बाटेन? कतौ घूमत होइहैं निचवा, और का करिहैं? सारा दिन उहे खाना खाए लेइहैं, सारा दिन घूमत रहिहैं, ना कौनो काम करे कहा ना बूत। मेहमान से बात कराऊ, हम बतलाए लेब बिटिया। चला ठीक है माई, फोनवा काटू जिन, ऐसन जात ही हम बात कराए दे, उनसे कह दा कहीं जाना वहीं दे फिर हमका। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है माई। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। ई बतावा, तू हमका कितना मयात है? अरे, तोहका हम बहुत मयाइत है। अरे, कितना मयात है, तबो बतावा। अभी जान ले, जितना तोहरे बाबू मुड़े में बार हो ना, उतना मयाइत हम। हमरे बाबू के मुड़े में तो बार हइये ना, सब झर गया है। अरे, जितना जान लगा थे पेड़े में पाती हो, उतना मयाइत तोहका। ये शायद तो पेड़े के पाती सब झर गया है। हाँ, तो ना मयाइत तोहका, बस जान ले जा। अच्छा, छोड़ा, ई सब जाए दा, कहत ही। हाँ। हमका 4-5 दिन बिना नैहरे जाए द्या। ये गोबरवा मुँहना में भर देब, एको जबान बाहर न निकले दे, बता देत ही। अबे गए रहू, अब का करे जाबू? हमरे माई के तबीयत खराब भया है। ई बतावा, सारा बीमारियाँ तोहरे माइन के घेरत है का आजकल ई? हाँ, तो अब बुढ़ात यहाँ बतावा ता, बीमार न होइहैं का? अरे, तो बुढ़ात यहाँ बीमारी घेरे उनका? और का, बुढ़ाइन पार तो बीमारी घेरत का, जवानी में घेरे का? का भा है तोहरे माई के? दांत वांत पिरात है, ठंडी लाग गए बा उनके। और चोरा चोरा खाए ढूंढी और अड़ुआ पाई जाइए, बना के धइ लइहैं कब तो, आ चोरा चोरा खाइहैं, दांत न पिरात का पिरात, दांतो कीड़ो सार खुश हो जात होई, गजब चारा मिलता है हमका। ई बतावा, बाटी अकेले घर में त कैसी चोरा के धरिहैं वो? कैसी चोरा के धरिहैं? तो मिठवा कमै खा करें, कह दिया कर अपने माई के, दांत पिरात है। अरे तो खिचड़ी आए रही, सीजन आए रही, तब खा ली, खाई ली। जाई फिर? नाही, जाए के जरूरत ना है, ठीक है ना, जौन कहे साफ। मेरे my phone के रही है ना, ले बतलाई ले। यही बतावा। का बा? तोरे माई बीमार, यहाँ फोनवा चलावा आवत हूँ का? का भाई बीमार हो गया, फोनवा चलाउब छूट जाए? हाँ, हथवा उठू जात होई ना, फोनवा अंगुरिया दाबे बिना टचा में। फोनवे ना लागत है माई के पर भाई कहीं मेरे। कुछ होइत ना गा? फालतू बोला ना, ठीक बा कि ना? फोनवा, मोबाइलिया कुछ होइत ना गा? हाँ, तो मोबाइलिया के नमवा पहिले ले ले करा ना। देखा, स्विच ऑफ ना होई गयो होई। अरे, स्विच ऑफ होत बताए, जब होई गयो होए तो। जब स्विच ऑफ होई गयो तो का बताए कि हम स्विच ऑफ होई गयो बाटे? अच्छा, तू बोला ना फालतू भाई, फोन ना लागत, हमार मूड खराब होत है। हेलो। हाँ बिटिया। हाँ माई, ले बतला। दई दे बिटिया। हेलो। हाँ मेहमान। हाँ माँ, पाए लागी। खुश रहा। और बतावा। और का करता बेटवा? का करते हैं अम्मा, हम तबला बजावत ही। तबला बजावत है? हाँ, एक ही ले रहे 25,000 ना। अच्छा। हाँ, तो वह तबला बजावत है सुबह सुबेरे। तबला बजावे बैठा, कहत ही बेटवा। हाँ। हमरे बिट्टी के भेज देत्या। का भा? अरे, ये हमार अब यह बेटवा। का भा? तबीयत खराब यह है बहुत हमार। अरे, तो डॉक्टर लिया चला आई, दवाई दे दे। डॉक्टर ओक्टर रहाई दा, दवाई उवाई लेहे, यही बिट्टी के नहीं भेज देते एक आध हफ्ता का। अच्छा, तो बिट्टी जइहें तो तबीयत सही होइ जाए फिर? अरे, तबीयत ना सही होइ जाए बेटवा, जौन है खाना पीना के बड़ी दिक्कत यह है। अरे, खाना पीना के दिक्कत यह है तो आपन तू बेटवा पतोह भेज दे या परदेस कमात है, आ एक जनी यहाँ बहुत हियाँ मतलब ढेर काम करत ही, अब इनके मारा जान ला ढेर कमो तो ना हर्जा होइए काज माए। अरे बेटवा, तोहार काज होइ जाए, संभाल लेहा, भेज द्या। हमरे हियाँ देखा था खाना पीना बनवे के बड़ी दिक्कत यह है, हमरे बड़ा चक्कर उक्कर आवत है। अरे तो पहले चक्कर आ जाए देगा, ओकर बाद खाना बना ले करा। का बेटवा, तुहू बतावत हा चक्कर। अरे तो तू अब, ए अम्मा सुना। हाँ, बताओ। तू तो आपन जोग लगाए देत या खाना खाए बिना, हम हियाँ उपवासे मरब। अरे अरे बेटवा, संभाल लेहा 2, 4, 10 दिन। अरे जवन संभारे को संभारी ना पावत है, हम अकेले रह का संभाल लेब? का भा बेटवा, तो ऐसे बतलात हा? अरे हम का बतलात है, जब हो तब बीमारी को बतावत हू, ओकरे बाद बोला लेत हू इनका फोन कइके। अबे तो गा रही हैं, का होती, 10 दिन रह के आ रही हैं। अरे तो का बताई बेटवा, तबीयत बताए के थोड़ी ना खराब होत है, अब बुढ़ाई बेरिया आटे जनता है यहाँ। ना, हम जानत है, हड्डी सड्डी सार नहीं क्या कमजोरो होत रहत है। जैसे समझा आपन, जैसे मन का वैसे करा, हम का बताई। चला ठीक है, हम आई फिर अउबे बहिया। ठीक है बिटिया, चली आऊ। ठीक है, चला जल्दी से गोबरवा पाथ ला, हम चलती तैयार हो जा, फिर चला छोड़ दे, हाँ? जा लल्लू कह दे छोड़ दइहैं। चला ठीक है। कहो लल्लू। का बा? हमने भौजी छोड़ देबे? अरे यार, शादी तू कीन है, तू छोड़बे कि हम छोड़ब उनका? अरे यार, हम शादी के मतलब छोड़बे नहीं करबे तू यार। अरे यार, एक ही वकील जब करबे, ओमा दस्तखत तोहार लागे कि हमार लागे? हमार दस्तखत लागे? हाँ, छोड़े बड़े दस्तखत ही तोहरे त लागे। अबे लंड के घोड़ी, हम वस ना कहत ही तलाकनामा वाला छोड़े वाला। तो? नैहरे छोड़े जाए के हमके। हाँ, तो इस कहा नैहरे छोड़े ने। हाँ, तो जा छोड़ के आओ नैहरे। एका भरा फिर, खेते में बहावे के है। यहाँ आजकल मेहरारू मिलवइये नहीं, यहाँ वो छोड़े के बात करता हाँ। चला भैया। चला आगे ना। खुश रहा भैया। भले है? का भले, यही बेटवा बीमार रही। अच्छा। चला ठीक है, हम चलते हैं भौजी। अरे रुका, पानी ओनी पी ले भैया। ना है, पानी ना पियो, हमका देर होता है। अच्छा ठीक है। और बिटिया आई गयो? हाँ माई, आई गए। केस उठ के बैठ गयो तू? अरे का बताई, तोहका बुलावे बरे हमका केतना कला करे के परत है। हे माई, तू हमार जियरा मारा, तू घबड़वा दे, तू हम तो कही सही सही तू सीरियस बाटू। अरे का करी बिटिया, तू बताओ, हमका बहुत काम करे के पड़त, हमका ये बुलाए ली ई बहाना से। नाहीं, बहुत अच्छा करू माई, हमहू थक जाइत कमवा करत करत, उबियाई जाइत अकेले रहत रहत घर में। हाँ बिटिया, तू हियाँ रहत हू, तनिक अच्छा लागत है। चला ठीक है, खाऊ वाऊ खानो ना कि ना अबे? खाए ओए यही हम, तू खाऊ हो कि नहीं? हाँ, एक दाई खाए रहे, का बनाए है? चला बनाए यही सब्जी भात रोटी दाल बनाए यही। अच्छा, चला ठीक है। माई, गोहुआ में बहुत बथुई आए, हमें दवाई छिड़कवाए देहे होतू। अरे का करी बिटिया, हमहिन अकेले देखत तो वहाँ एक जने कहे है, पता ना छिड़कवाएन कि ना छिड़कवाएन, कहन छिड़कवाए यही, आ देखतिया मारे के बथुई बा यही में। का छिड़कवाई है? दवाई छिड़की होत त बथुई जर गई होत सब। अरे का करी बिटिया, अकेला केतना करी हमहिन। अरे तो गौना में सबका कहि दे होतू, उचार ले होती बथुइया जइया सब। अरे बिटिया, गौना वालन का कहि देब ना, तो सब गोहुआ दाएँ डइहैं, और उहे पियरा उचार के लइ जइहैं। अच्छा, अच्छा रुका माई, तनिक तोहरे दामाद फोन करता है। हेलो। हाँ, का होत है? कुछु ना, माई के नहीं दवाई पियावत रहे। अच्छा, अरे 5 दिन हो गए हैं, कब अउबू? अवैया त रहे आज, लेकिन भिनौखो माई के फिर तबीयत बहुत तेज खराब होइ गए है। अरे जो रतिये होती है, ये साल नहीं, ये काल बना है, का तोरे माई के भिनौखो तबीयत खराब हो जाता है? नहीं, असल में आए हैं जब ना, 2-3 दिन खूब सेवा करे, दवाई ववाई पियाए, सही होइ गए रही। सुबेरवा फिर तबीयत खराब हुई, गए लइके आए दवाई, उहे पियावत ही। अच्छा, चलो ठीक है फिर। ठीक है। तबहीं बताए देइत माई, तोहका आराम है ना, तबहीं आई जाते न, हमका लियाई जाए। हाँ बिट्टी, भले केहू ना बताऊ। अब ठंडी कम होइ जाए तबहीं जाब, उनका कहे दे। जाबू वहीं परेशान होइ जाबू काम करत करत। हाँ। हे माई। हाँ बिटिया, बोला। चला भियान फिर आए हो उचारे, चला जौन यहाँ चला ओका बाल ओल के दे भैंसियन खाए। हाँ, चला बिटिया। चला आवा। चला। माई, अपे अलुइया परी तो है। हाँ बिटिया, खोद ले, जाए लगबू, तुहूँ दे दे, लेहे जाऊ। ठीक है माई। ई है अलुइया तो खूब पड़ी है, लेकिन तोरे माई ना पड़ी यहाँ। कैसे तू आइ गया भैया चक्के में? अरे का हम चक्के में ना आ सकित का? अरे हाल चाल ले, अरे तोरे माई भले आएंगे ना। अरे फोनवा कह रहा जब तबे बताए दे होता हम आवत ही आज। ई बतावा, ये तोहरे माई हैं ये? अब माई नहीं है का, दूसर के हुआ का, चिन्हत नान का? अरे हम चिन्हत है तोहरे माई क्या है, कितना बतावा फुर्ती से काम करती यहाँ। अब बतावत यहाँ माई की तबीयत खराब है। का करी बेटवा, ना खोदी, सब सुअर खोद दियत यहाँ, का करी? माई के हमरे तबीयत बहुत तेज खराब रही, सुबेरे जान ला बेहोश होत होत बची। का कहत यहाँ? सब सुअर खन देती है, तोरे माई तो सुअर कहत यहाँ। अरे हमका हमरे माई ना कहत यहाँ, और सबके ना सुअरिया ना होत यहाँ, खाए लेत यहाँ अलुइया, ई बरे आ कहत यहाँ, बिटिया खनाए दा अलुइया, जाऊ ना सुअर खाए डई हैं सब। ए ले, नैहरवा में गजब काम होत है, आज आलू खना जात है, आ ससुरे काम करे को है। हमरे मूड़ पिरात है, हाथ पिरात है, ठंडी लागत है। हाथ काम करत करत थक जाई तो कही ठीक है कि ना? ए ले, उचार के बहाए दे तू ससुरवा में ना, हियाँ तो मारत है एकदम, हियाँ सुमा सब काम कहे ओके। तू हमरे माई के सामने हमार बेइज्जती करत है, आय? का बेटवा तू बेइज्जती करता, हमार बिटिया करत करत अरे बूढ़ा, हम जाना थे तोहार बिटिया कितना काम करत है, इनका समझाए उमझाए ना है ना, कुछ काम करे सिखाए ना है ना का? आय काहे ना सिखाई, बहुत कुछ सिखाई, हमार बिटिया सब कई लेत है। हाँ, सही कहत या, सब कई लेत तोहार बिटिया। उही बेटा पहुड़े पहुड़े लेके मोबाइल खुचुर खुचुर करत ही सब। ई बतावा, जब हम कुछ करित ना तो का करे फोनवा कह के बार बार तू हमका कहा था चली आवा फिर? कुछ करित ना तो हमारे का मतलब ना, ना शादी बियाह बा, तू नैहर में बैठी रहबू। हाँ, तब इहो मतलब ना है ना, बाप महतारी के तबियत खराब हुआ, बिटिया उबो ना करे, बतावत है। तू बूढ़ा एक दांत फोन टुनकाए देबू। हाँ बिट्टी, मूड़ पिरात है, जुकाम हो गया, निकुरा बंद हो गया, दू के दूनो। ए, विक्स गोली ले ले करा, नहीं सुंघनी ले ले करा, सूंघ के का होती। आय का हम झूठ बोलत रहे बेटवा, सही हमार तबियत खराब रही ही। ना विश्वास हो भैया, रहन छोड़े, देख ले हमरे माई पहुड़ी रही ओढ़ ओढ़ के। ना, ना, लागत है, वो महू कैसे लागत है, ढेर कमजोरी आई है, शरीर देखा, थोड़ा इनका लाग च्यवनप्राश दे दे खाई ले कना, ठीक है? और आवत रहा, लेत आए होते। हाँ, सही कहती है। चला, अब के जाब डॉक्टर खिया ना, तो लेहे आउबे, डॉक्टर के बताए देब, हमरे माई के दे दे च्यवनप्राश। चला, जल्दी तैयार हो घरे। अबे कहाँ जाबे हम? ना जाबू तो यहीं पड़ी रहू, यहीं बैठी रहू। अब अपने बिटिया यहीं बैठाए रहा तू। ज्यादा बोला ना फालतू, ठीक है? हम कहीं तौआ ना कर, हमरे नैहर में कि हमार बेइज्जती करावत है जोन। अरे ले ससुरवा, हम तो हमारे हुआ युद्ध का मैदान है, जौन डिचुम डिचुम करे तू। का बा भैया, कवन हमार बिटिया लड़ाई करती है, कौन लाठी चलावती है तोहरे घरे? अरे हमरे घरे तोहार बिटिया एकदम बिरई सुंघा के एकदम बेहोश रहत, हुआ कुछ करत ना है। ज्यादा बोला ना, अब ठीक बात ना है। चला जा अब घरे चुप मार के, हम आउब ना, अबे हफ्ता 10 दिन रह लेब तो आउब। अपने बिटिया के तू यहिया मुड़वा पे चढ़ाए के बैठाए बाटू, जान ला बूढ़ा तो का। तो का करी, बहाए दी अपने बिटिया का? नहीं, नहीं, बहाए जिन दे आए। कवन महतारी अपने बिटिया के नाम आती बतावा? अरे ले, ऐसे का बात है, तोहार ससुरार का होती, ऐसे ना चले, ऐसे जब दस दस बोलावत रही है, ऐसे घर द्वार चले हमारे। आ तो का करी, दुखे बीमारे ना आवे देबे भैया तू। ना, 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 बैठाए रहा तू, हम जात ही, ठीक है। अब फलाने तबे आई हैं, जब तू अपन बिटिया हमरे घरे भेजबू तबे आई हैं, जात ही, बाय बाय, टाटा। बहुत ऐंठोल हम आई है, ऐसन हुआ लड़त रहत न, हमार जीव भी आई जात इनसे। बिटिया फिर आई है चार दिन में। चला ठीक है माई। चला।